बताई, कुल बड़ी हैरानी बा। एक ठे हमरे बुढ़ा बाप बा, खेती बारी देखत हा, कुल एकदम बढ़ जात बा, लेकिन उनका एक टाठी खाई लेइहैं, हंडा भरी लेइहैं, ओकरे बाद सोइहैं। खेत बारी रहे चाहे बरि जाए। चली देखी त बताई। बाबू, ए बाबू, बाबू, ए बाबू, ए बाबू। का बच्चा, का बच्चा, का है? तू यह काव करत हवा लड़के? अरे तनकी आराम कइली बच्चे, बड़ा घाम लाग के खेतवा गए रहे, वहीं सौते है ये भाई, हमके तनकी आराम कइली बच्चे। कब तू खेतवा में गया और कब चला आया ये? अरे का करी भैया, 5 बजे गए है, इतना घास छोले लाए धरे, गोरुअन का हम कहे डार दे दुल्हनिया से, हम कहे रच के हम आराम करी, थक गए। ए बाबू, अब तू ना है काम का ना काज का, खाली दुश्मन अनाज का। अरे बच्चा, ऐसा ना कहा। खेती बारी बिलाई जात ब्या। अरे त खूब फर फर है खेती बारी, जिंदगी अब हम खेतिए बारी करब। अरे हमहू तनकी आराम आराम चाही कि ना चाही एक्को, हैं? ना चाही आराम आराम करे का। एकदम मारे हैं, जीव कचाए दे हैं। अरे तू बुढ़ापे बच्चा पता लागे तब। हाँ बाबू, सहिए कहत है। चला ठीक बा, हम तो मान ल्या बताई देत है एक ठी अबहीं, लेकिन भैया इहे देखा कुछ कहे वहे ना। चल, यही तो सब देखा, गोरू बार तो हम जाते, खेतवा में जाते, खेतवा में जात, तोर जिए न देबे हम मैं। ए भगवान, ई बुढ़ापी केहू के जिन दिया भगवान, मार के ससुर बुढ़ापियो दिया त ऐसन लड़किया भगवान केहू के न दिया, केहू के न दिया ऐसन लड़किया। ए सारे यही घमवा में हमका दौड़ाए दौड़ाए अपना सारे चौराहा बाजी करिहें, अपना घूमिहें, हम्मे कहिहें सारे बाबू खेतवा रखाइल, खेतवा रखाइल। बतावा ये, अब हम टमाटर यो लिलगा रखावे लायक है का बताई। अरे सारे रास्ता चली न पाइत। अरे राम हो, अरे भगवान, अरे भगवान। अरे, बाबू, हे बाबू, हे टमाटर। अरे बच्चा, आई गया, आई गया बच्चा। हे टमाटर तोड़ ली बाबू। जाए तो बच्चा, नाही तो जवन तोहरे पापा है, बहुत हरामी है, कमीना। अब हमहू के मरिहैं, तुहू के मरिहैं, का बताई, बड़ा नरक होइ जाए बच्चा। तू इन ते एकठी हया तनकी हमार सहारा बच्चा। ये सारे दुई के दोनों एकदम कमीना है, का बताई। अरे भगवान, हम जाने होइत न छोड़ कर हैं ऐसे मुड़िया ऐंठ दीन होए, सारे निपुट जाते, निपुट जाते ने सारे, इतना हरामी है। लेकिन का बताई, अब हमार, हे भगवान, का बताई। ए बच्चा। हाँ बाबू। एक काम करते हैं, वही प्रधान के यहाँ चला जाते हैं। हाँ, बताओ। दुनिया सबके वृद्धा पेंशन आवत बे, हमरो बनवाए देते हैं बच्चा। ये दुइ ठे नालायक है हमरे, सुनिए हइये ने, तू ही देखती है सोने में सुहागा हमार बच्चा, नाती इतना सुंदर के कागजवा लेके चला जाए है बच्चा। ठीक है। का बुढ़ऊ? तै कहाँ घूमत है? बाबू, ई बतावा, तू जैसे बुढ़ात है, छठियाई जात है का? का करत है हम? ई बतावा, कोयर ओयर बाल के आया है? अरे बच्चा, जेकरे साँड़ ऐसा दू दू ठी बेटवा, उ कोयर बाले, एक हमार उमर है आ बच्चा, ई कोयर बाली पाउब, हमसे मशीन चले, रास्ता त हम चली ना पाइत बच्चा। जब बलबे त कुल होए करबे। ई बतावा, बुढ़ाई गया, काम ना कर सकते, खाली खाए सकत है? ना तो कोयर बाल का आया, ना तो गोरू के पानी पियाया, आए खिए खेतवा में काव करत है बैठ के? अरे ससुर, जय मिला है, कुल उपाती, कुल उपाती है, बतावा। अबहीं एक जने आए, कहे सड़वा में, खेतवा में कुल लीलगहवा चरी डारत है, चरी डारत है जा खेतवा में। तो अब हम घामे में हियाँ बैठे, अब तू ससुर आइए कहा था, घरे जा, घरे जा, गोरू पानी तू पिया सकत है? अरे धमंता सावत है, घूम टहर के, ई मान ला ठीक बा, घरा रह्या, घरा कमवा कइ दे होत्या, खेतवा में आवा करा, खेतवा बरिया देख ल्या, देख के चला जाए, आए कहीं जीव लुकवाए बैठा, काम वाम ना करे के चाही, अरे हाँ? बच्चा, काम वाम ना करे के चाही। पापा, तोरे के तो इतना पचास दी फाट जाता है। तेल लगावे तोरे के तो थोड़ी ना। चुप था, चुप। सराउ नहीं के। ए बच्चा, अपने बाबा के पक्ष तहूँ लेथे का रे? हैं? तहूँ लेथे का? ए नाती, आवा चल जाए घरे। अरे चला घरे तो। अरे आज जो लुकवाए के खेतवा में बैठा है। अरे बड़ा नरकी है, कहा बताई, कुपात्री पैदा है। अरे नाती, ये सारे दुई बेटवा पैदा के, दुई के दोनों सारे हरामी, बतावा, बुढ़ापे सहारा एक्के तुहिन है हमरे। अरे भगवान। ए नाती, अपने माई से, मम्मी से कह देते, कुछ खा लागती, कुछ बनाई होती, दुई रोटी खाइत बा, भूख लाग बा। जाने भैया, दुल्हनिया, हे दुल्हनिया, अरे दुई रोटी लग तू खाई ली। भैया तरीके देख, देख तो। अरे माई। ना बाबू, बैठा। हाँ बच्चा, बैठी। ए भैया नाती, देख मम्मी तोर कुछ बनाए हो, दुई रोटी लाव खाई, हाँ, पेटवा का रोवत बा भैया। खाना दे दे बाबू का। भैया मंगाओ खनवा, भूख बहुत तेज ला, पेटवा का रोवत बा। ये बुढ़ऊ को दिनों रात आगे लाग रहत है। का नी केतना भूखान रहत है। ले खा। अरे माई हो। अरे बच्चा, पिहवा का होई गे रे, गोड़वा टूट गे। आ भगवान हो। ए हथवा टूट गया। अरे भैया, पिहवा का होई गे? मम्मी लेके चली गई। अरे बताए ना पाया बच्चा, तू का बताए। अरे ई देखत है बच्चा, ई कैसे कच्चे खवाए ई। ई बतावा तरकी एका काटी ना पाइन, बतावा कैसे। ई बताओ। अरे मोरे माई, 10-15 दिन के रोटी हमका ला झुरान बा, देख बच्चा झुरान बनाई। हाँ। का बताई, पनिया ना लाइन, पनिया ना लाइन। अरे मोरी माई, इहे या बुढ़ापे के एक ठी हमरो समय रही, मलकिनिया जियत रही, ला ला एकदम खीर पूड़ी हलुआ खियावत रही। का बताई, जब से चली गई है, सुखे सुखे बतावा, रोटी नून इहे खाए के मिले। ई खवाए, ई खवाए, एक्को न खाब, एक्को न खाब, हम एक्को न खाब। हे भगवान, हे परमात्मा, ऐसन बेटवा पतोह केहू के जिन दिहा, केहू के जिन दिहा, केहू के जिन दिहा। बताओ, पनियो ना, हथो, बच्चा देख, पनिया ले आ तो, पनिया ले आ तो। ई बतावा, कच्ची आलू केहू खाए पाए बा? केहू खाए पाए इस जिंदगी में? ले बाबू पनिया। अरे नाती, अरे नाती, चला, एक आधा आवा, एक आधा आवा। खाना खा लेना बाबा। ए बच्चा, पेट भर गई, हमार पेट भर गई। ले, दे अब, कह दे, हुरी ले, डारी ले पेटे में अपन, खाए, खाए, हमार पेट भर गई, हमार पेट भर गई। हे भगवान, हे भगवान, हे भगवती, ऐसन, ऐसन परिवार केहू के जिन दिहा, केहू के जिन दिहा, सात घर के दुश्मन होए, ओहू के जिन दिहा, ओहू के जिन दिहा। दिन भर काम करावे, दिन भर काम करावे, और खाए बिना मार डारे, मार डारे इन्ने खाए बिना। अरे माई, चली ना जात बा। तो जिंदगी खराब है बा, जिंदगी। हे भगवान, ई बुढ़ापा केहू न देवा करा। ऐसन नसीब न फोरे हमरे के, न केहू के। ऐसन नसीब न फोरे, ऐसन बेटवा पतोह भगवान केहू के न दे, केहू के न दे। बाबू, अरे हाँ नाती, हाँ नाती। पेंसिलिया बन गए। हाँ। प्रधान आ रहे हैं, दई के गए हैं कागजुआ। अरे नाती, तू ही एक ठे हमार सहारा है। तोहरे खतवा में पैसा आए होए, पेंसिलिया का जाए निकलवा लाए अब। हाँ बच्चा, चल हम तो निकाल लेब, तू पैसा वैसा ले ले, टॉफी ओफी खाए लिया। ठीक है। हाँ, दुई पैसा सहारा बन गए। अरे प्रधान तोहार जय होए, तू हरदम जीता प्रधान, हरदम जीता। हमरो अइया लागे तुमका प्रधान। अरे राम हो। हाँ। नाती, सुबेरे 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 चला जाए मुँह तू, पैसा निकाल के लावे के, पैसा निकाल के लावे के। अरे भैया, भगवान करे, भगवान करे प्रधान जैसे बाटे, हमार पेंशन बनवाए देहें। अरे उनके मेहरारू के हमहीं राखे परिये, राख ले, कौनो दिक्कत नाहीं ना। हे भगवान, हे भगवान, उनके मेहरारू के हमहीं राख ले। अरे भैया, चल भैया, सुबेरे चल जाए, यहाँ सुबेरे चल जाए, पैसा निकाल लावे हो कुल, है, कुल पैसा निकाल लावे हो। 2-3 हजार तो आइन होए, 2-3 हजार तो आइन के होए, 2000 तू रह, कपड़ा निक निक बनवाए दे बच्चा, तुमका चश्मा खरीद देबे, एकदम तू हीरो के नाय रहे बच्चा, हीरो बनाई दे तुमका। हाँ बच्चा, चल, चल, चला, चल गया, चल। हे भगवान, हे भगवान। भैया, देखत है, खटिया घाम में झुरात बा। गोरू वहाँ सुखात है। गोरू के एको पाए का ये बुढ़ऊ बताओ, अगर बोला तो मनई कहा बेटौने जौन बा, बुढ़वन बपवा बोलत है। का एसना बुढ़ाई गए हैं, मरे लायक भाई कि पानी ना पिया सकते, खटिया ना हटा सकते। अभी मर जाए तबो ठीक रहा। चला, चला बुढ़ऊ के अब्बे देखी थे जौन बात है। चला, दो चार फाइट अब्बे दीन जात उनका। हाँ, ज्यादा सनक राजू कचरा के है यहाँ में पूरा एकदम। मनई कहा बेटौने के बेजाही या बापे के। बाबू हमरा ताई कपड़ा खरीदिए, पैंट खरीदिए, चश्मा लिए। चश्मा कहाँ से बे? उनके लगा पैसवा कहाँ बा बे? उनके पेंसिलिया बन गए। 3000 रुपया भाई गए, हम बाबू निकलवा के लावत हई। फुरे हो? हाँ। 3000? हाँ। अच्छा, तब यार चश्मा देखा, इनके चश्मा जमे हो, बाबू जौन देंगे। अरे बाबू एकदम जइहें। हे भैया सुना यार, उसका छोड़ा, भले की जौन बेटौना बताए दी। हाँ, ये या भैया कहा थे, लड़किया कौनो चीज अगर देख लेते तो तुरंत बतावत। हाँ, लड़किया झूठ ना बोलते, लड़के से हर राज मिलत। एक काम करा, कौनो मतलब जुगाड़ लगाए, चला बुढ़ौना से 3000 रुपया लई लीन जाए। बेरन सेरन डारे के बाद धाने के पैसा बा ना एक्को। देखा, बुढ़वा यस तो दे ना। हाँ, यो बात बा। ए भैया, पैसा कहाँ बुढ़ऊ धरे हैं? अपने थैलिया में रखे हैं। अच्छा, कौनो जुगाड़ करा, निकाल ले ना, बुढ़ौना खर्च कई दे, जान ला दिक्कत होइ जाए। अच्छा, ई बतावा, बुढ़वा तुहूँ कुछ दे रहा कि नहीं? हमका कहत रहा टाफी अब चला लेत है। टाफी? हाँ। और एक ठी अंगो खरीदी है ना? हाँ। आओ, चला, चला, देखी तो। चला देखी, हाँ, चला, चला, हाँ, चला। हाँ, चला। चली देखी जाए। हाँ, चला दे, भौजी लिया है, चला, भौजी से काम ठीक आए। अरे हे, बाबू के जौन बा ना, पेंशन आए बा। हे भौजी, 3000 रुपया आए बा। अबहीं काल्हे निकरवाए के लइके आए हैं। तबे बेटउआ कहत रहे, हम कहे बा झूठ बोलत होए, छोट के गदहरा झूठा हुए। नाही भौजी, सही में। हे भौजी सुना, चला बाबू के रुपयवा ना कौनो जुगाड़ से लई लीन जाए, ना जान ले बुढ़ऊ खर्चा कई देइहें। अपने सबके लगा रहे कुछ आगे काम होए, खर्चा जौन बाटे, खर्चे पानी चले को भैया। हाँ भैया। चल भौजी तो। चला खाना वाना बनाई दिए, तबई बुढ़वा माने नाहीं तो माने नहीं। चला इधर चला देखा, पहले लई लीन जाए तब बनाऊ खियाऊ, आवा। चला ठीक है। हाँ भैया, चला तो आवा, आवा, आवा। अब तो 3000 मिलिन बा, 3000 मिलिन बाटे अपने नाती ताई एकदम ओका हीरो बने के रखब। जींस के पैंट, टी शर्ट, बुशर्ट, एक से एक कपड़ा खरीद दे, ब्रांड के ब्रांड जाए शोरूमवा में से खरीदब। जौने हमार नाती एकदम हीरो लागे। वो देखती बा हमरे, सारे दू छे दू बहले हैं, सारे नालायक हइये हैं, कोनो मतलब बा ना इन्हें सारे से। एकदम जूता, मोजा, टी शर्ट, चश्मा एकदम खरीद देबे। कापी, किताब, कलम, ओकर ताई कुल खरीद देबे। बाबू, ले पनिया पी ले। दुलहिन कोरवा डारे हैं हम। पनिया पी ले। यार, के बा बात बा, पनिया पी ले। घामे में से आई त पनिया ना पूछ जाई। का बात बा, होइ सकत भाई, भगवान कौनो कृपा भर होए, परिवार में हमार सुधरत होए। नाही पानी वानी न पिए, पियास उआस नाही ना, हैं? पी ले बाबू। ना मन कहा तो बाटे, धाय दे, पियास उआस लागे पी लेबे। अरे माई हो। पनिये न पीबे बाबू, चला खनवा ही खाए ले। नाही, हमरे भूख ना है ना, हम खनवा काली रहे रहू, खाए है पेटा भरा आज तक हमार। खीर पूड़ी बनाई ही, चला ना भूख बा, एक्कई पूड़ी खाए ले। का बात बा, खीर पूड़ी बनी बा, हियाँ खड़ी खड़ी पियाज मिर्चा मिलत है। चला भगवान के जान कृपा भइन होए। अबहीं भूख ना है बच्चा, अब चली खाई ली। का बाबू, और भले है यार? हियाँ का करत है बाबू? भैया, कोयर पानी कुल डार दीन है, पानी वानी गोरू उरू बांध दीन है। अरे, कौनो बात ना है ना बाबू, न डारे रहबे, हमरे सब डार देबे, कौनो दिक्कत बा ना है बाबू, जाने? ए बाबू, गोड़ो ओड़ो चिम्मी देता है। का बात बाटे, नहीं बाबू, आज इतना बहुत थक सेवा गया करत है। पुरनिया होइ गया, एक बात बाबू कुल पिरात है, ना से बिना कामो वामो।